बेटवा। हाँ काका। कतौ धाई देहा, पानी सानी पी लेहा। हाँ, हाँ। दुल्हनिया पियासी होए। अरे वाह, वाह, चला बगिये पर थिया, वहीं रखी काका। चल, बढ़िया करा। हाँ, बड़ा हवा अबे। अबे, जनतो यहाँ चलो पड़े के यहाँ, ढेर दूर। काका। हाँ बेटवा। यहीं रखवा दी? रखवा दे, छाहा रहा। आवा, आवा भैया, तनी और रखवा, आवा, नहीं दुल्हनिया आवे, घाम लागे। रख दे, रख दे, छाहा सही है। रखा, रखा, रखा। हाँ। बेटवा पकड़ लेवा करा तनिके, थक जात ही। आवा बैठा भैया, आवा। आवा, यहीं बैठा जा, छाहा है। मस्त हवा बहती है। काका, पनिया ले आ, हाँ? सही है, पनिया तो है। अरे, चली पिया उठा। पी ले जा। लागी रही। पी ले जा, तू दुल्हनिया पियासी हो, पिया दी। अरे, दुल्हनिया का पियउबा काका, वो तो वैसे ने किनारा सोख के आया है। बैठे वाले आदमी के कतौ पियास लागत है, हम तू तो मान ला चला आवत है। सही कहता है बेटवा। ना काका? पियासी होए की। लावा पी तनी, बहुत पियास लाग गया। दे, भैया रे, पी ले पहले। हाँ। बेटवा, गुड़ा तुहिन के दे रहे का तो गिराए देहा का? काका, गुड़ा, गुड़ा तो लिए रहे। अच्छा। लागत कहीं गिर गया। ले, पकड़। गिरा होए नहीं तो उनका सबका दे दे हो, जौन पिछुआ। पनिया हो पी। हाँ, हाँ काका, पूछे ही भुलाएंगे। मोहन भैया कहाँ? हाँ, उ सब बरतुआ पिछरा हो, नहीं सथवा आवत। अच्छा, अच्छा। हाँ, बगीवा में सब सोवे लागे तो हम तो कहे चला निकला चली, तो हम कहे पिछुआ आवत होइहैं। हाँ। भाई वाला आवा, लोटवा हमका दे, पानी। आवत है। आवत, हाँ? हाँ, आवत। चला, आवे जा, तब तक हम तो लाइक पहुँची। दुल्हनिया, पनिया पीबू? नाही बाबू, पियास ना लागा है। ले बेटवा, तू पी ले। का बा काका? कहत हियाँ पियासा नहीं लागा। चल रहा है जा। काका कहत है बहुत थकाई लाग ग बा, पुरवैया बहत गया, सोइली के आई। बेटवा का सोबे? हे आया है बगियो बदवा है, ये है घर है। चला फिर। चला उठाओ फिर, चला बढ़ा चली। हाँ, वहाँ चली जाए। हाँ, नहीं साँझ हो जाए। हाँ। अब चलत के ओकी लिया करे। लावा। हम कहे कि जल्दी होई बिना कि तो का सब लिया आया है। नहीं काका, चला चल बस सही रहे, नहीं साँझ हो जाए। चला, चला। हाँ। चला उठावत जा भैया। भैया उठवाई। उठवा दे, उठवा दे। उठवा ले, उठवा ले भैया। हाँ, उठवावा हो। दुल्हनिया बड़ी वजन है। चला, आवा चली, बढ़ा चला। दुल्हनिया बहुत गरू बा काका, लागत यह पूरा घर के राशन खाए जावत यह। हाँ, हाँ, गरू होए भैया, चला आवा, बढ़ा आवा। हाँ काका। अब पहुँचे वाला है। वाह, उहे घर है यार भाई के। भैया, उठ जा, नहीं गर्दवा जाए। ठीक है। आओ, जल्दी जल्दी बाहर। अबे आए ना बहिनी, बहुत लेट कइ देनी, बिना तोका सबका बोलाए है। लइके आवा, सुपारी उपारी खावा जा, तब घरे में है। हाँ, जाता ही लावे, जाता ही लावे, तब सुपारी खा जा। हाँ, लावा, खावा पिया जाए तब भी। अबे हमरे भौजी आई नहीं। अरे, हे अम्मा, अम्मा, ए बा भौजी आवत यहाँ है। आवत यहाँ भौजी? हाँ, हाँ, पहुँच गई। हाँ बिटिया, आवत है, चली थरिया उरिया सजाइ ली, दे दी सुपड़िया उपड़िया सब खाइ ले। अब उनको जल्दी से ला दीदी, हरे सुपड़िया खा, आवत है दुल्हनिया। अम्मा वहाँ आई गई। उतरिया गउने कई दुलहिनी तब तो कहियो हम ससुर घरे जाबई, तब तो कहियो हम ससुर घरे जाबई। अब काहे ठना गन मचायु तरिया गउने कई दुलहिनी कहे मना मनिया करायु। काकी ने एगो लावा दुलहिनिया उतारा। हाँ बेटवा, देब जौन सोरा बहना है देबै। हम जे कतौ कहियो हम जेठ घरे जावई। अब काहे ठनगन मचायु तरियवा गौने कई दुलहिनी, अब काहे ठनगन मचायु तरियवा। भौजी, नेगवा लावा। अरे बिट्टी, अपने भौजी के अंदरवा जाए दे, अबहीं तोका नेगवा मिले। नाही, हमका भौजी नेग दे, हमें जाए दे। ठीक है, तोरे बाबू बुलात। ए मोहन के बाबू, या बिट्टी जाए ना देती हैं अंदर, नेग मांगत हैं, इनका द्या। अब ठीक है बिट्टी? हाँ। चला दुल्हन। भैया, चला पानी पिए, बैठा। चला, बैठा। तब तौ कहियो हम ससुर घरे जाबई, तब तौ कहियो हम ससुर घरे जाबई। अब काहे ठनगन मचायु तरियवा गौने कई दुलहिनी, अब काहे ठनगन